अब भैया धान वान तो बैठाए भयन, अब मोछी प ताव धई के घूमी गाँव, जेके सारे के नाई बैठ गए, जे खटका मराए। हमार लियन दियन साफ है, मजूर अगमानी पाई गयन। काम फिट होइगा हमार। अब खाली है सियाही बढ़ैला रखाई ली, काम फिट है। कहाँ रहे लांदा? कहूँ ना रहेन यार, यह देखत रहे, तू तो यार फिट कर ले गयो, बैठ होइत गए हो। असल बात हमार लियन दियन बहुत फरक है भैया। हाँ। और मजूर हमरे घरे आए के सिफारिश किहिन कि बाबू धनवा तोहार बैठवा ली बिगाड़ू। हाँ। तो हम कहेन ठीक है भैया बैठवा लियो। तो अगमानी देखत हो, 6 बीघा गाटा रहा और दुइये रोजिया में जैसे मशीन कोच बहाए दिहिन। अरे हम तो यार आज 15 दिन से परेशान रहेन। ये भाई ना बैठा पाए हो? कहाँ बैठ पाओ? तू ना जानत हो, इसे आवत जात हो, देखियो ना। अरे भैया बिलानदास बैठाए लियो, खेती हुए, नाई लड़के भूखन मर जइहैं, तू का करत हो भाई? मजूर नाई मिलत रहे। हाँ। 15 दिन पहले कहे रहेन, लेकिन जब गएन कि चलो बैठाए दियो, तो वो साहब दूसरे के लिहा रहा ऑर्डर हो, और हमसे पहले पैसा लिहा रहा। ना, ये तो बेजा की। हाँ। हाँ, जैसे बात कह रहा हूँ, जेके काम करो। अच्छा। हाँ, मगर ई जैसे बियावा बोए रहे हो। बियावा ना बैठा रहेन बाबू। हाँ। अब एक जन से कहे हन। बियावा का? हाँ, बियावा कहे हन। और मजूरो मिल गए। अरे तो अगमानी कइ लियो भैया, नाहीं बिया बिसार आदमी बेच लिया था, लेट देखा था। नहीं तब परसों बैठ जाई ना। पाए मजूरो? हाँ, मजूरो पाई गए, बहुत हेरे ढूंढे पा, अपने गाँव वाले नहीं मिले सारे। हाँ। दूसरे गाँव से बाबू महंगा थोड़ा दे के लायन है, का करी बैठवाई ली। तो जैसे रोजाही वाले मिले हैं कि ठेकहा हो? नहीं, ठेका मिले है। अच्छा, जैसे अच्छा। 5 बीघा है, तो ये अपन ठेका पे यहाँ बैठाए दे, चाहे हम उसे जाई, चाहे ना जाई, बिया उखाड़ के, हाँ। जहाँ खरीदे हैं ना, लाई के बैठे हैं। कौने गाँव को हो? हाँ? कहाँ को? अरे, हुए ही वरिया के आदमी हुए। का नाव है? हम कुल ठेकहन का जानी थे भैया। तो कुछ सस्ता करवाई देबो? अरे, हम जैसे काहे ना कराई देबे? अच्छा। हाँ। तो जांघा जुआ जानत हो? जांघा जुआ काहे नहीं जानित है? हमें ठेकेदार हैं। हाँ। चिरौजिया माना जाना है। हाँ, हाँ, वो है, वो है, वो है। चिरौजिया हुआ है? चिरौजिया तोहरे व्यवहारी तो ना हुआ है? अरे भैया, बहुत व्यवहारी है, सनपाता रहा था तनी भर ना। हाँ, हल्का हल्का सनपाता। अब पहले थोड़ा भड़ुआईपन करा रहा ना। अब पहले तो भड़ुआ कहा। अच्छा, हाँ। वो सुनाई जान पाए तो जे मिला कहीं भड़ुआ कहा तब जान पाए। हाँ। हाँ। असल बात पहले भड़ुआईपन किही थी कुछ दिन वो। अच्छा। हाँ। लाइक है रंडी। हाँ। नचावत रहा, अपनौ कमात रहा। अरे, ई करम करम। तब हो, तब जब वो कुल जवाब दिहिन, तो अपने मेहरुआ को उतार दिहिस, तब बप्पा होके मारिन पीटिन, तब वो छोड़िस चाल। अब बताओ, ये मेरे आदमी अपने मेहरुआ का नचावे हो? अरे भाई, पैसा खती आदमी कुछ भी कह सकत है भैया। तब तो कुल मिला इसे शुक्रिया अदा करके छू लिया रहे हम। तब बने के रोक पाई? चलो, का कुल हटाओ, लेकिन इसे व्यवहारवा हुई। तो कुछ कम करवा। कै रुपया बीघा तय किया? 850। तब ज्यादा नहीं दिया। हाँ। 700 रुपया में बैठवायन है। 700 में? 700 में बाबू। अरे भाई यार, तो कोनो मेरे अगर व्यवहार हो तो बच जात, 150 तो ठीक है रहा। तो कुछ बट्टा बयाना तो नहीं दिहो? दिया है 500। तो 500 दिहो तो कहाँ कम होई पाई भाई अब? अरे तोहार व्यवहारी हो तो जैसे करवाई दिहो। अब बट्टा बयाना दे दिहो तो अब कोशिश करी थे, अगर होई गए तो होई गए, नहीं तो हो, कोशिश हाँ? हो जाए तो हो जाए, नहीं भाई, बैठावे तो हइये है। सही है। हाँ, और का। तब तू तो भैया फिट हो गयो, तब जाई थे हम ना। हमार फिट है, देखो, कूची थे डली। ये जा रहे टकराहा से एक जने कहा है। अच्छा, अच्छा। उनसे कह दी कि टाइम से आ जइहैं। कौने टकराहा के लेबो हो? आए? कौने टकराहा? हुआ एक जने। अरे भाई, फार वार जेके लमछर हो, उन्हें लाओ ना, पर घुरचा दे, हथवे ना जाए, अंगूठवे ना दबाए। ना, इतना इतना फार है ओकर। ऐसा धई के उड़ियल दिया था पूरा मटिया। हाँ। हाँ। अच्छा, कौमा चैन बाजे, ओकर उल्टत उल्टत ना आए है, ना वो अच्छा है। फरवा चुकलहर है? हाँ। हाँ, तब वो है कहन के हुआ है। आय? कौन गाड़ी वाला? अरे, वही अकिल कटावा खोए बाबू। अरे, अकिल कटावा में कई जने गाड़ी राखे हैं, का नाव है भाई? अब वो का कुल नाय बताई, हम जाई। अरे, हम बताई दी, सरियारी लेवा जे करत हुआ है। हाँ? वो का फिटियाओ, वो का हम बाद में बताई तुमसे। अकिल कटावा कौन ट्रैक्टर रहा हुआ है? तो हम पता कर लेबे। जोखना के बैठावे के है, और बिलान दासो दई गए है बयाना वाना, ब्लड प्रेशर हो कहत रहा, केकर केकर बैठाई है, नहीं समझ में आवत है। और बिगाड़ू काका, का हाल है? बढ़िया है भैया चिरौजी, और कहा हाल चाल? ठीक है सब। अच्छा, अच्छा, का करत हो बैठा? कुछ ना है ना, दोपहरिया भैया खाए, बैठा उठाए के धनवा। अच्छा, अच्छा। तो ये तो सोचा रहेन कि अतना जन का बैठावे के है यार, देखो तोरे, कैसे बैठाई जाई? तोहरे लोग ठेका लेत हो, हाँ। है ना? सरियारी के मनई काम की हो भाई, यही लिए कि अगर पैसा बाच गवा तो तुम्हें अपने लग से दिए के परी। तब हम तो है ना? तब और का तब भैया? मुर्गी जोग गए ना? हाँ। एक रोजिया एक जने बिलान दास हैं। हाँ। यस गरियावे मुर्गी जोत वाले भाई। ई काहे गरियाव रहो? अरे जवन जवन अश्लील गारी, परसलिया 6 बीघा बैठवा लीस, 1 रुपया नाई दिहिस। अच्छा। हाँ, इतना बड़ा बेईमान आज तक हम जीवन में नाई देखा। जालिया पता नाई कहाँ बैठा रहा रे, हम डांटेन कुल लड़ परे हमसे। सही हो। कहेन इतना ईमानदार हो सार तो तू लाओ दे दियो, काला पीला काहे लागे सारे? तू है? हम मैं। मारिस वारिस तो नहीं? नहीं मारी काहे, हम कोनो अपशब्द बोले ना। नहीं, जैसे ई कह रहे हैं कि हमहू बयानवा ले लिया ना यार, वो बिलान दास नाव है। हाथ जोरी भैया, मरी जाबो, कसम से बताइत है, बैठावत बैठावत मरी जाबो, उंगली कट जाई। हाँ। बोहनी ना होई, वह 500 पाए, वह 500 पाए रहबो। यार, तब का करी? बहुत बड़ा जगलर बेईमान है, पूरे इलाका मशहूर है, तू जानी ना पायो। अब तो मैं दूर परत है यार, का करी, हम जनते ना ओकरे बारे में। भैया, कै रुपया दिया है? 500? 500 दिया है। होका फोन लगाई, जवाब दे दियो। हाँ। कि ऐसन हमरे मेहरारू डिलीवरी होए वाला है भैया, हम आपन डिलीवरी देखी कि तोहार धान देखी? यहो सही। हम नाहीं बैठा पाइबे। बहुत मौके पाए बता दियो, काल्हिन से ओकर हम बैठावे शुरू करबे रहन। इही बगलिए रही त को जबान पूछो कब्बो हमसे कौनो सुर सलाह लिहो। सुर सलाह अभी ना तो ताल बैठ गए, हम जात रहन तो हम कहन चली तनी वह बैठा ली चिरौजी से। अब इतना पूरे इलाका भर के धान बैठाए डारन, आज तक तो पैसा नाहीं फंसावा। अगर उ फंसाए दी। फंसाए नाहीं दी, नाहीं पैबो, कहू लिख दी, अगर पाए जाओ गदोरी में बाहर जावे हमरे। लेकिन यार, उ देखात बहुत नीक मनई रहा। उ नीक मनई सभे देखात है, जितने बेईमान है बहुत भोला देखात है, उनके बोल बहुत मीठी रहत है। बहुत मीठा बोलत है। हाँ, और बड़े अंतर कपटिहा होत हैं सारे। चलो काका, बहुत बढ़िया काम किहो कि सही आग बताए। काका कौनो जीवन में बेजा काम किहिन आज तक? ना, आज तक कौनो ना काम बिगाड़ो तू। जवन काम किहन, नीके किहन। खाई नमो तोहार बिगाड़ू है। अरे नौवा काओ, महतारी बाप चाहे जो नाव धई दिए। हैं? गौवा में तो सुन गोरे गोरे कहत है, करिया। हाय रे बाप, हम कहिथे गाँव हुए, काका दादा हैं, गोरा कहें चाहे काला कहें चाहे कुकुर बिलार कहें, तो होका हम रोक लिए भाई। ठीक है हो काका, यही लागे सार के लगे फोन कइके हम तुरंतो न जवाब दी था कि हम न बैठाए पाए तोहार धान, चाहे दुनिया बैठाओ। वो है डिलोरिया वाला बात बताओ। डिलोरिया तो बतइबे करब। हाँ। ओहू वाला है, देखबे कि हो लटका है। वो तो लटका है ही है, मगर एकदम असलियत बात बताए दो उनसे। तब झूठ बोलब, आज हाँ। देख ले हैं। ठीक है ना भैया? ठीक है। हम जाई थे थोड़ा काम में। सही है। हाँ, हम तनी भर छाई लिहन, आपन बतुआ उतुआ। हम बतुआ ली थे। चिरौजिया फोन करत है। हेलो। हेलो। हाँ। अरे चिरौजी भाई। हाँ भैया। और का हाल चाल है? ठीक है। अरे हम फोनवा करबेन रहन ना भैया, काहे से हम ट्रैक्टर वैक्टर सब फिट कर लिहन है। हाँ। हाँ, तब जैसे ही कल यहाँ आके बैठाई दियो। अरे सुन लो पहले हमार बतिया। का भवा? हमरे मेहरारू के भैया डिलीवरी हुए वाला है। और भैया, हम धनवा तोहार बैठाए ना पइबे। तो वही तो वही दिन आए रहे तो पेटवा नाहीं फूला रहा यार। अरे यार, पेटवा फूले टाइम लागत है, ई सब हाइब्रिड वाला काम होत है कि नहीं? तो ये कहाँ हाइब्रिड करवाए ले हो? अरे भैया, ई तत्काल वाला हो, चट मंगनी पट बियाह वाला काम हो। तब यही दुई दिना में कैसे बाढ़ के एकदम डब्बा होइ गए? अब डब्बा कहा था कि बस अब तब लागे चाहे जब हो जाए तुरंत है। देखो, अब चिरौजी एक बात बताई दी, हम्मे इतना चूतिया उतिया न समझो कि 4 दिन में डिलीवरी बच्चा बहिरे आ जात है, ठीक है? धनवा बैठाई दो बस। हम ना बैठाए पाए बिलान दास, ये जबान तुमसे जब सही हम बताए ये बताओ, तुम्हें ना बैठाओ राम, ट्रैक्टर वाले कहन बिया खरीदे हन, तो तू एमे परपंच करबो? तो दुनिया बहुत फैल है, हेर लियो भैया। तो कहाँ हेर लिए अपने गरीबा भाई, कहाँ मजूर मिलत है? कहाँ मजदूर मिलत है? हाँ। खाली यही लोग, हम ही मजदूर हैं, हम ही खाली ठेका लीत है। तो बयाना दिया रहन, तुम्हें बयाना दिया रहन, ना आइबो तो गोड़ा तो ता तूर देबी हो, बताई दीत है। बयाना ना जाओ भूल, अब हम बयाना ना वापस कर दो, ना हम तोहार बैठाए पे। अरे बयाना, बयाना तो तहार माछी करी है, ना मार दे बिलौरिया भाराई परी। जाओ, जाओ, आओ, देखी तो बाहर आ जाता हूँ। हरामी साले, कुत्ता, ठेकेदारी लिए थे सार भड़वऊ। रख सारे नहीं कर, देखी हम दूसर। ये सारे जितना मजदूर है, सबके सब हरामी है सारे। सारे इतना हरामी है, धान ना बैठी, लाओ ससुरारी फोन मिलाई, सात ठो साली यहाँ बैठाए दे। हेलो, हाँ, नमस्ते, नमस्ते। नाही, कहाँ बैठा? कहूँ मजूर अजूर मिलता है ना, हमें लागत है ऐसो बैठबे न करी। तहार बिटिया मर जाई चाउर खाए। हम ई सोच कहत रहन ना कि भेज देते हो सलियवन का, का करिए, सब तैयार वहीं रहत ही तब। बैठाए देना है तो कौनो आशा ना है, हमें देखाई पड़त है। बताओ, 15 दिन पहिले हम दिया रहन बयाना, ऊ ना आवा, फिर बयाना दिया रहन, काल बैठे रहा, ऊ एक ठो भड़वा साला कैंसिल कर दिहिस। अच्छा। नाहीं, नाहीं, हम भेजवाए दी था चौपहवा ना, एक जन का स्कॉर्पियो भेजवाए दी था, और सातों साली का भेज दियो, हम आवे रियल दिए थे के तो। ठीक है, ठीक है, ठीक है। धान न बैठी, अब सलिए ये पियल बहाए दे। भैया बिलान दास। हाँ। का भय शुरू किहो? बा, भला भय शुरू किहो, तुहूँ मजा लिए चला आवत हो। मजा नहीं, हम जात रहे काम है भाई, वही खेतवा देखे। अच्छा। हाँ। बा? आय? अरे, जौने दिहा रहन बाबू बहनवा ना। हाँ। सार अब्बई है मना कह दी सो। अरे, वो सारे दोगला हैं। दोगला है? हाँ। तू बतवाने नहीं रहा? बतिया तो हम तुसे काहे भुलाए गए। बहुत बड़े दोगला हैं साले में। हाँ। वैसे नहीं भड़ुआ है ओकर नाव। अच्छा। हाँ। अब बताओ। इनके जबान के तनी भर थया ना है बिलान दास। तू पैसा दे दियो पूरा, तो वैसे कमो के मियाँ पैसे बाईकाट हो जात हैं सारे। अब बताओ, उन्हें बयाना दिया रहे। हाँ। वही दिन गयन, उनके मेहरारू हमरे सामने खड़ी रही। हाँ। उन्हों तो आवत ही सथवा बैठावे। हाँ। उनके पेट नाई निकरा रहा। हाँ। अब आज सार फोन करके कहते कि अब्बे तब लाग है, डिलीवरी होए वाला है, कहते हाइब्रिड होए। मने तो हाइब्रिड रतिया भर में तैयार हो जाता है। वही तो हम सोचित है। अरे वो सार बहाना मारते बहाना मारते, हाँ। उन्हें गोड़ हाथ तोड़ दे बाई के इलाका में तो सार कहीं, हाँ। अब बताओ, इतना बड़ा धोखा दिए चाहिए भाई। अब बताओ, ट्रैक्टर कहन बाबू, बिया खरीदे हन दूसरे से, पैसा कुल दिहा हन। हाँ। अब काल के यहाँ कहे रहन, अब नाई बैठी तो हमार कुल बिलाई जाई कि नाई बिलाई जाई? ट्रैक्टर हवा के हो? अरे हुए बाबू, एक जने ट्रैक्टर हवा हुए, अब ये सान ना है, बताओ, ससुराल फोन लगाए रहन। अच्छा, अच्छा। हाँ, कहा तो हमरे सात ठो साली ही तैयार हुई गई। सात साली? हाँ, अब वो नहीं आई है, बैठे हैं काल, सातों मिली। अब धई के रियल दे 5 बीघा, एक पहटा पकड़ ले, खत्म हो जाई। तो खेल खराब हो गया। हाँ? हाँ? पहटा खराब हो जाई अब। हाँ। तब? तो ट्रैक्टर हवा कवन हुए? अरे, अब ट्रैक्टर हवा हुए। अरे भाई, बतावन तुहे कवन बगद है, मने। हाँ, बताए दी। हाँ? पहले जानत होबो तो ओकरे बारे में भाई, हम या कबो बता। परदेस चला जाई था। उनहु बहुत धोखेबाज होता सारे, तू हियाँ पानी भर देबो, झुराई जाई। हाँ। हुआँ फोन करबो तो वो कहिए, "हियाँ हन, हुआँ हन, वजह है, गड़िए धस गए, सही गड़िए।" कहो, सही कहो, सही तब? कहो, सही कहो। अरे बतासा जुअत के बहुत बढ़िया ट्रैक्टर है भी रखे है भैया। वो कौन ट्रैक्टर आवा था? अर्जुन? महिंद्रा अर्जुन। हे तरा मोट मोट चक्कवा। हाँ, हाँ, भाई लाल। कैसे चीर दिया था, लाल लाल रहा था। हाँ, हाँ, हाँ। गोबरे नाव है। अच्छा, लौंडा है। हाँ, लौंडा है, लौंडा है, लेके। हाँ, हाँ। बपवा सऊदी रहा था, लाई दी सी। या हम मतला। हाँ, हाँ। वही कहे? हाँ, वही कहे ना, अब सुबेरवा, जैसे अब सजोका जी है साली वाली हमरे, और सुबेरवा आई अपन लेवा कह दी, बैठा लिए, सारन का नाई तेल लगाई तब भो। जैसे सार सरहा जब साली मंगाए नाई बैठवा जाता है, बेइज्जती हुआ था बिलान दास। का करी? हैं? का करी भाई, तब की तो पलिहर छोड़ दी, खाए बिना मर जाई। नाई, नाई ठीक करी, हमें का करे कही भाई कि ना बैठाओ तू खाए बगैर मर जाओ। तब? हैं? तब जैसे वो ट्रैक्टर हो बारे में कुछ जानत हो तो नाई धोखा दी बाबू। नाई, वो ठीक ठाक में नहीं दिखात है, नवा नवा लावा है। अच्छा, अच्छा। वो आई जाई। आई, आई। हाँ। ठीक अब है। कहूँ ओझ बोझ जाए तो बात की बात है भाई। नहीं, नहीं, हमरे खेत में ओझी ओझी ना है, नहीं, काहे जैसे से? कहूँ अंते करे जाए, हाँ, हाँ। मान लो हुआँ ओझ जाए मुसगड्डी हुए, नहीं से यही चले हुए, हाँ। तब तो बाझी जाई काम। अरे तब वो का वजह के का तब? करबो? लेकिन ऐसा कुछ ना है, चक्का मोट है, चैनल लगाए रहते, ओझी ओझी ना है, उसे बात अच्छा। की है ना। हाँ। तब तो सरियो का यही? सरियो उनका अब जाई थे, जिनके स्कॉर्पियो हो जाए, बनाई के ले आई। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है, ले आओ भैया, जाई थे, थोड़ा काम है ना। ठीक है, ठीक है। हाँ। हाँ। अरे रुका रहो भैया यार, इतना दोपहरी है, तोहरे बर्दाश्त ना है हुआँ। सुखात है पानी तो हम का करी यार? हुआँ इतना दोपहर है, गांड फाटे जाते ही, मैं मन नहीं कहा था ट्रैक्टर निकाले का। आई था, आई तो 2 बजे आई पाई भाई बस। हाँ, ठीक, ठीक। और भैया गोबरे? का गोबरे, हिम गाड़ी में डंडा भाई, एक ठो ट्रैक्टर इलाका में अपना बेच दियो, तब से लइबे ना करे हुआँ। का होला, ई ट्रैक्टर हम अघाई गए ट्रैक्टर से। का भवा? बिल्कुल तंग आइ गए। ई का है? बस डायरी देख लियो, दिमाग खराब हो जाए, नवा ट्रैक्टर के रुपया बाकी है। हाँ। हाँ। ई कोई लगे 10,000, कोई लगे 15,000, कोई लगे 20,000, दुई बेईमान जगलर है सारे, 50-50 हजार बाकी की हैं वो। कौन हुए? जोखना 50,000 बाकी है, बिलान दसवा 50,000 बाकी है। बिलान दसवा? बिलान दसवा 50,000 बाकी है, जैसे जान पता है कि सब सूंघे है। अरे भाई, कल ही हमें सुबेरे ओकर जाए क हलियवा कराए। तब जाओ करो, पैसा ना जाने के पैसा पाए जाब। हाँ। हाँ। अरे यस लालच दी और मीठ मीठ बोली, ऐसे सार निकार निकार देखाई रुपयवा। हाँ। और जैसे एक पलटा बाकी रह जाई, सट दे पता नहीं कहाँ गायब हो जाई। और फिर दूसरे रोज जब करबो फोन, तब कही कि आओ ई काम कर दियो तब, और फिर उहै चाल। हाँ। हाँ, एक पलटा जैसे बची, मेढ़िया बैठा रही, बस सट दे गायब हो जाई, तू जानी ना पैबो। का करबो, खेत रखेबो बैठ के? तो तू वही चक्कर में बेच दिहो। तब का करी भैया, हम इतना इतना रुपया तगादा करी कि ट्रैक्टर लाई, ट्रैक्टर रुपया कुल सारे बकिए कइ दिहिन। और कै बीघा है? का? ओकर लेउआ करे, बिलान दसो। अरे ओकरे सारे 18-20 बीघा खेत है, कम से कम 10 बीघा बैठाई। हाँ। और 10 बीघा लेवक पैसा जोर लियो। हमसे तो सार कहा रहा, 1 बीघा मार के भर से तुरंत पैसा लेके चला जाओ। 1 बीघा है, 1 बीघा का यही पाओ। हाँ। तब फिर कही काल आओ करो तब देबे, फिर परवा आओ करो तब देबे, और तू बाझा रहबो। तब ना आ जाए भरे का तब तो ना। अब ओका तू सोच विचार लो भैया, हम का करे जाई कहाँ है? ना तो भाई, कहाँ जाए मिले हम यार, वैसे ही घाटा चलत है, पेट्रोल और वो लागत बीतत है तेलवे। अब तेल इतना महंग है, तब? टंकी पे 1 रुपया बाकी हो पावत है? ये वही ना बाकी करिए, 1 रुपया बाकी करो तो तेलवे कम कर दिया। हाँ। और हियाँ जे के लेवा कह दियो, जे जान पर थे कि इनके नाला में ऐसे निकलत है। पहले मांगना ठीक है, जब लियो अब पहले कैसे मांग पाई? तब वो है तो। पहले मांगो तो कही कि पहले मांगो तो पैसा पहले क्या दिया था भाई? का बताई, बहुत बुरा। अब हम वही के चिंता में दो तीन जन के कैंसिल कर दिहन। हम सोचन ओकर सुबेरा मारे का, तो वही से कहन रहा जो भैया असल बात हम कुल नाई पता रहा कि तू नाई जानत हो कि बिलान दास जोखन कितना बड़ा बेईमान है। तो हम कही तू जानत हो भाई इलाका में नहीं होबो। हम्मे कहाँ पता, अब जल्दी वही देखते हम ट्रैक्टर वाली हन है। नाई तब हमरे हिसाब से तो भैया जैसे अब तू हित में नहीं हो, ना जाए, नहीं बात जाबो गोबरे। बहुत नेक हो तू, भला हमरे बारे में सोचत तो होता ना। हाँ, अब जैसे गाँव को, हाँ। और नवा भर्ती, तब? और फाइनेंस गाड़ी ही, कमाबो नहीं तो देबो कहाँ? तब वो है तो, हाँ? तब? जवाब दे दे सारे का। हम तो तब अब कैंसिल करें जब भाई मैंने हम हुआँ को फोन लगाए कह दे। हाँ। कि गाड़ी सर्विस पर जाए वाली ही भाई, एक हफ्ता बाद आई, ऐसे अंचक पच्चा कह दे। हम का करे लगा, ये भी सार हमार गांड मार रहे, हम सुबह इनके गांड मार। जब पानी भरे रही है, जाबे ना। बस, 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 और सारे जाए धरे उठाए 1500 ऊ पानी में चला। तब आओ। हाँ, बस, अब सुबह जब फोन करिए तो पतवा लियो। बस, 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 बस। चलो तब जाई मारी आई दो पहाटा। और ठीक है हाल चाल? हाँ, और बढ़िया है। तब जा, क्या ले गया ट्रैक्टर? अरे वह ड्राइवर बा। अच्छा, अच्छा। हाँ। तब ठीक है, जाए थे ना? जाओ, जाओ। हाँ। पानी भर गए भैया, अब सब तैयार ही। अब धान बैठाए लिए, मोछ फुलाए घूमी। सरिया आइ गई, जब से बहुत सुख है। लाओ ट्रैक्टर फोन कर दिया, आओ लियावा कह दिए। हेलो। खींच भाई, खींच, खींच, जोर लगा, खींच, खींच, अब की निकल जाए का पता, खींच। हेलो। हेलो। हाँ भैया। अरे बाबू, अब का बताई, बहुत अनर्थ होइ गए। अरे, यह कहा रहे ना भैया? हाँ। कि पूरा छप्पो छप्प खेतवा भर दिहन है। और आओ ही, 1 घंटा लागे लेउआ मार दियो ना, सब तैयार है, सिस्टम कइ दी। मार, मार, दुइये गिर मा, ही दुइये गिर मा। ई का भयो? अरे बाबू, बताई ना, अनर्थ होइ गया। सुबह से हम फंसा है ना, 4 बजे रतिये से। कहाँ? उलझ के गड़िए हो। तो कहाँ उलझ के बाबू? अरे, ऐसे पूरा बट रहे पर हमारा हला पूरा ट्रैक्टरवा ऐसे हलके, खाली ओकर मुड़िया देखात है बस। ना तो ज्यादा फंसा हुआ तो यार, एक जने जेसीबी वाले का लिया यार, हमार बड़ा हर्जा है। अरे, हम बहुत दूर हैं भाई, ऐसे 30 मील के आगे। तो 30 मील है तो उससे का मतलब है, हम लिहा आई बाबू, हमार गर्ज है। ना बाबू, ना आए पाई यार, हम थोड़ा बाज गए। अरे तो बाज गए। देखो, हमरे सहारा रहबो ना करो, भोबही हो सकत है, हमार 2-3 दिन लाग जाए निकरत। 2-3 दिन लाग जाए तो हमारे से भैया सुखाई जाए हो। अब भाई दूसरा ट्रैक्टर हेर लियो यार। देखो बहानेबाजी तो ट्रैक्टर हा करो ना, हमें नाहीं ठीक परत ही बात। देखो साफ साफ बताई दी, हरामी तो तू साले हो। हम का हम सारे हरामी रे? साले हुआँ कुल के पैसा बझावत हो दिए ना, लड़वा तोहरे खेत में ही है। हम केकर सार पैसा बझान भाई, हम बम्बई से आन, केकर पैसा बाकी हन हम? बम्बई से आओ साले, तोहरे तोरा के बनाए हो, कुल बेईमानी कइ के, जोत जोत के पैसा नहीं दिए थो। अरे सार चलाओ का लेउआ हमार झुराए ना, हम खलियाए डारब तुहां। उखाड़ लेबो, उखाड़ सार बेईमानऊ। तो ना आइबो? सारे बेईमान, तोहरे सारे बेईमान आज तक हम नाहीं देखन, हरामी सारे। हम तोहर हाँ हाँ भर के बहुत जान लो, अब का बताई। अरे बाबू, तोहरे गोड़े गिरी था, कौनो मेर कई दियो ई। बाबू रे, हमार लड़वाओ, लड़वाओ, सुधराओ तो। अरे तो यह जान लियो हरामी साले, मुँह मूत मारब जो हमरे इलाका में आइ गयो तो। तू उखार ना पइबो सारा, इबे कल ही जोता आवे। रख सारे, रख, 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 हरामी से रख। हरामी साले, पता नहीं कहाँ, बताओ, हमार लेवा झुराई जाई, साले तैयार ही एकदम, कपड़ा लत्ता पहिरे। ट्रैक्टर कहाँ जाई हेरी? कहा तो सार दूसर मिल गया, तना हरामी सारे ट्रैक्टर वाले होते कि का बताई। भैया बिलान दास, हियाँ बैठा का करत हो? हाँ? हियाँ बैठा का? अरे बहुत परपंच होइ गए हो। का भाई? अरे ट्रैक्टर आवो ना आवा सार। बताओ, अरे पूरा पानी भरा है खेते में। वो हरामी है भाई। हाँ। वो कम हरामी नाई है। अरे कहिस कि हम 30 मील दूर हन। 30 मील? हाँ, वो अजगा ट्रैक्टर हम कहले कि भाई हम जेसीबी ले आए खिंचवाई दी, कहा तो लास्ट में बाजी गए ना, फिर गारी गलौज कैली हमसे हो। तब वो असल बात अब यही कहो। नवा धनहा है ना, अबहीं नवा नवा होके वापस सऊदी गए हैं। हाँ। पैसा पियल के कमाई दिहिन, अब ओका सारे नीच ऊंच नाई बिलगात है। हाँ, पहले दलिद्दर रहा। हाँ। सुनबो, भले ना आई, अच्छा। लेकिन कहा गर्जिपा, वह जांघा जोत के मिला हुआ है। भाई बहुत नीक आदमी है, आवत है ट्रैक्टर वाली है, आवत है। अपने साली का कहन है, वो तो वो चल दी तो? हाँ, चल दीस, हमरे जो सातों सलिए वही, हाँ। जात ही बियावा खरीदे रहन दिल लगा नाम यहाँ, तो वहीं से जात ही लावे। दिल लगन बीवा खरीदे रहे? हाँ, बीवा लिहा रहन, वह होट लावे, बस जोते बवाए। अच्छा, तो तू अपन धान पिसान बैठवाओ ना, हाँ। वो हमार भैंसिया बियाए वाली रही भाई, जाए। भैंसिया बिया, हाँ। तो खिचड़िया पहुँचाए दियो। अरे, खिचड़िया पहुँचाए दे, जाए, देखिए, शाम तुल पहले बच्चवा तो दे दिए भाई। ठीक है, ठीक है, ठीक है। चाचा बहुत नीक आदमी है, यस आदमी तो हेरे ना मिली। दुनिया भर के घाम बा, वही तक दिखाए नाई पड़े ये लोग। भौजी, घर आ गए ना तोहरे हम। कौनो काम रहा हाँ, का? काम रहा। अच्छा, कौन काम रहा? असल बात, हम कहन चली तनी भर हाल चाल ले आई। से नाई, नाई, सही कहो। धान हाँ। बैठ गए का तोहरे? हाँ, धान वान बैठ गए। और का बताई, धाने खाल सब। का भय? ऐसा तो बैठा लिहन, थोड़े बिया बढ़ा रहा। अच्छा, अच्छा। तो हम कहन, हाँ, कोनो गाहकी सरियारी मिलते तो बेच लीत। नाई तो गाहकी काहे नहीं मिलते? असल बात बढ़ गया, हमरे 2-3 बिस्सा ना। हाँ। तो आधा आधा दुई जने लिही ना। नाई तो हमरे जान कहिया। सुनबो बतिया पकड़ पिए ले हियो तू, हम दाहिन बड़ी के दुख से डारत हियो भाई। नाई, नाई सुनाओ। हाँ, तब परथनिया बढ़ा रहा धनवा। हाँ। तब वो जोखना मिला है, जौन पेटवा बहरवा निकरा है। हाँ, हाँ, जानी। 1.5 बिस्सा वो लिहिस। अच्छा। और 1.5 बिस्सा बिलान दसवा लिहिस। हाँ, तब कहाँ भाई, बिक तो गए? दोनों सारे आज बिक गए तो बिक गए, बात में पैस पियल देते हुए लेकर जात है। हाँ, हाँ, बताओ। पैसवा कहाँ पायन? पैसवा तू के दोनों सारे बेईमान ठहरे। पैसवा नाई दी अरे, का? सिंचाई पचाई सब डाँड़ होई गए हमार। और जवन धान लायन है वो का बोले हाइब्रिडवा? तो हमहू तो देहे बाटिन बिलान दास कहिया बियवा खरीदे है हमारा। बिलान दास का दिया ही? तब वो अरे जोताई दियो, खाद होई जाई। यकीन मान लियो खेतवा में, मगर बिलान दसवा क ना दिही। ना, कलिया आए रहे, कहत रहे कि हमार साली आवे वाली है, साथ तब जाओ, दियो, जब नहीं कहा माने खतम। पैसा ना देत का? पैसा मने परसों ले पैसा तक ना दी सर, माने मांगे दो तीन बाजी मार करे कुतारू होई गए। और तू मेहरारू जन तगादा करे जाबो? नाही दादा, हम तो ना देब, जोताई देब, खाद हो जाए, उ चली, लेकिन हम ना दिए वैसे ना और के खतिया जब रोटा बेटा जोत जात है ना, हाँ। महीन महीन जात है, तब जैसे डाई लाग जात है खेतों। हाँ, अरे ओका तू मामूली समझे भाई। देख तो ना, हियाँ सुआ तो पूरा बियवा हमार पूरा ऐसे पड़े है। रोटा बेटर वाला जोताई दियो। जोताई दिए भाई, हाँ। अब का करबे? और बिलान दसो का किन मान लियो ना देबो, अगर तू दे दियो भौजी तो किन मान लियो, तोहार चप्पल ही जो मुँह चेड़ी पहरे हो ना, हाँ। खियाई जाई चलत चलत। एक सिक्का नहीं तोहरे सामने आई कि एक सिक्का भी 1 रुपया पाई जाए। ना, ना, अब हम ना देबे। हाँ। बहुत सही करे जौन बता अगर दो के। मान लो गाय भैंस चल रहे हैं तो दुआ दे हैं। हाँ, तब और दुआ दे के लाग जाए, लड़का हो जाए तो फायदे फायदा। हाँ, और फायदा। दुआ लागत है गऊ के। तो लगते हैं। तब और दे दियो का सारे ले बैठा ली, आपन घरे बैठ खाई और तू पैसा के नाम लेबो तो जाल बवाल बतुआई। सही बात कम जाली है साला। तू आज बताए दे, बहुत नीक करे, वहाँ नहीं तो अब्बे अवते रहे ना, ये कुल उखाड़े खातिर। ये बताओ भौजी, बगलिए रहा थी, वहाँ तक हम कोनो गलत सलाह दिहन तू है? नहीं, नहीं, हाँ? तू गलत सलाह तो नहीं दिहो अभी तक। और तुम्हें कोनो नजर उल्टा ताकन? नहीं, इतना नीक आदमी हो तू। तब? दुनिया हमें चाहे जौन कहे। मगर तू अपने मना मा कुछ ना सोचियो हमरे बारे में गलत। नहीं, नहीं, हम का करे, जब हाँ। इतना नेक सलाह बता के जात हो तो। आई है कोई काटे आटे बिया, हाँ। फटकार दिहु। कह दे, जा हाँ, भाग, तुरंत भगाई दिया, हाँ, बिया बिसार, जा, अपन दुनिया में जान ले ले। हाँ, सही बात है, और अगर जबरदस्ती करबे तो जाई थे कंप्लेन कर दे सिपाही के यहाँ। हाँ। सही। जाई थे हम ना। हाँ, जाओ काम रहता ही भाई। ठीक बा, जाओ। हाँ। जाए दादा, मना कइ आई, कहती हमरे बियवा हम ना बेचब ओचब, मने हमार कुल पैसा डाढ़ होइ जाई कि रही। कहाँ जाती हो भौजी? अरे, ई थोड़े काम से जात रही भैया, कोनो काम रहा का तोहार? हाँ, बताओ, कौने काम है, केकरे खिया जात? अरे, वही बिलान दास यहाँ जात रहे न। का करे? उ बियवा हमरे बढ़ि गई रहा ना, तो वो हम बेच दे रहे हैं। अच्छा। तो वही कहते जाती मना करे कि हमरे ना उखाड़ो, उखाड़ो अरे, काहे मना करे? दे दियो। ना, वो बड़ा ठग आदमी है, हम ना सही पड़त काहे की। पैसा वैसा नहीं देते हैं का? कहाँ दिया था? वो जौन बिगाड़ू ना है, मन के, कौने गाँव को हम ये नहीं जानते ना, हाँ, हाँ। लेकिन आए रहे, हम जानी थे, बहुत अच्छा इंसान है। अच्छा, अच्छा। वो कहत रहे कि हमरे यहाँ बिलान दास खरीदे रहे बिया, अभी तक परसों ये वाले सलिए का नहीं दे बाटे। हाँ। हाँ। नाई तब दई दो, बैठाए ले बेचारा, अब कहूँ ना, हम नाई देबै। भैंस गोरू खाए ले, हम दुआ मिली, उनके खाए कौन हम मऊ मिली। अच्छा, तब ठीक है, जाओ भैया, जब पत्ता पड़े तो करो। हाँ, हम जात ही, मना कर दिए। अब भैया पूरा फिट होइ गवा, लेवो होइ गवा, पहुँचते हुई कुल अब सातों सलियो धइ के पियल दे हैं, बस अब बैठ जाई हमार पूरा। अरे दिललगना भौजी, यह कहाँ तू गई, पहुँचत हुई हैं? कहाँ पहुँचत हुई हैं? खेतवा में। खेतवा में से भगाई दिहन सबके। भगाई दियो? तब का? अरे काहे हम दिया हुआ ना दिया तू का? अरे तब ये कौन मेरे खड़े बप्पा तू धोखा देतू भाई? हाँ, धोखा ऐसे तुम्हें मिले लायक बाटे। मने हमार देखो पूरा भरा है पनिये पानी, लेवा कई गवा। हाँ, तो का करी? तो बियवा दई दियो, बैठ जाए भाई। बियवा नाई दियब हम। काहे ना देबो? काहे देई? काहे देबो? अरे तो तू बयाना लिहा रही। दादा लाग बैठा, ओकरे रिन डाले रिन का तो अब वही भर कही रहे से अच्छा 3 रोज पहले नाई कहे से कर रही तो दई। बिलान दास तोहरे इतना बेईमान हम आज तक नहीं देखे हैं कहूँ। ये सारे कुल के कुल हमें बेईमान काहे कहते हैं? हम कौन चीज के बेईमान हैं? पैसा तो है चाहे चलो नगद दीत है, लेकिन बिया कटवाओ। तू नगद हम का दियबो, जेकर बाकी हो तेकर दियबे नहीं करे हो भाई तक। हमार हम केकर बिया के पैसा बाकी हन हो, जोनी कहा? याद तू करो आपन। अरे हम जब क्यों लिए ना रहे, पहली बार हम धान घरे रह के बैठवाई थे ना, हमरे बप्पे बैठवाई दे रहे। हम ना जानते, हम तो ना दे पाए बिया तुमका। ना, दे दो, दे दो, दे दो, ये में ना तोरे गोड़े गिर से दे दो, ना तो पूरा पे उकर जाई। चाहे सप्ताह जमटिया चाहे जोन हुए। अरे ज्यादा ना दे दो तो थोड़े दे दो, एक बीघा बैठ जाए, लेकिन दे दियो। एक ठू ना देब, एक बिया ना देब। हमार भैंस गोरू चल रही है, वो सही बात, लेकिन तू है ना देब हम। तू इतनी बड़ी हरामी निकरियो। गरियाओ ना, इज्जत से बोलो। तो गरियाई, हमार जब बिलात है तो गरियाई, पैसा ही गरियाई। आज तो गरियाओ बजे तो आज का करी थे यही। तो गरियाई बा, तू ही हरामी। तै हरामी है। तै दलिद्दरी नहीं रे, भाग हमरे यहाँ से, तब बताई। दलिद्दर है रे, हरामी। हमार चाहे तो पलिहर छोड़ दे, लेकिन अब हम धाने गांड नहीं मारब, हाँ, बताई। हाँ। हरामी, टकटरहा मिले सारे, यह देखो मार के चली गए, पर गई मेहरारू ना चाप दी तब पे तू का। टकटरहा सारे हरामी मिले, लेबर हरामी मिले। अब धान सान रहा मेरे लौड़े बैठइबे न करब हम। धान और सान जाए, अब का बताइए, अब हम छोड़ दे पलिहर और कुल सत्यानाश कइके तब छोड़ब, हाँ? का भड़का हो, काहे इतना परेशान? अरे बाबू, अब का बताई हम, हमरे धान के बैठौरुन तो परपंच होई गवा। का भवा? ना मजूर आए, हाँ। तब हम ससुरार से साली लोग का बुलायन। ट्रैक्टर वाला सार जब सींचन तब जवाब दे दीस। अच्छा। तब दूसरा ट्रैक्टर रहा मिला। हाँ। अब वो बिया खरीदे रहन, हाँ। आइन जवाब दे के चली गई। अब हम का करी भाई, पूरा छोड़। अरे बिया के बाद ना वो भौजी मिली रहा हम। हाँ। वो बिगाड़ुआ भड़काए दीसी। बिगाड़ुआ भड़काए दीसी। हाँ, बहुत नहीं, नहीं, वो तो बहुत नीक आदमी है भाई। का नीक नहीं, ओकर पैसा बकावा हो तू। अरे ओकर सारे हमका पैसा बाकी है भाई। वो गए सुने ना हमहू कि ओकर पैसा बकावा है, वो भौजी कहत रही कि वो नहीं सही कही नहीं? हाँ, वही कही। अरे तो उनका मुँह में मूत मार, पूरा डांड लेके तब छोड़ा। हम जाइत है, देखित है सार का हम। हे बिगड़वा, निकल सारे, तब बताई तै का। हाँ? हरामी साले। क्या हुआ? बहराओ तो बताई सारा। आओ सारे हरामी। नहीं सारे, काहे हमरे काम के सारे हरामी, काहे के सामने? औकात में रहो, चेचा ना पकड़ो, हमरे घर में मुँह में मूत मार। अरे मुँह में हम मूत मार साले, हमार धान नहीं बैठे दियो सार तू। तोहार धान बैठे के रोका है हो? तू ही रोके है हो। मने कौन सबूत है तोहरे पास? हमरे लगे सबूत है। बहुत हरामी है, बहुत हरामी है, कल कौन सबूत है तोहरे पास? ए, चुप रहो, हम बताई थे, सारे पहले बतवा ली तब बोलो। तू सार के बुलावे रहा तू? के बुलावे रहा? हाँ। तोहरे बुलाए मैं? हमार बतिया सुनो, बतिया सुनो तो बताई। पहले हमार बात सुनो। बिलान दास सब बहुत हो जा। बहुत नाहीं हुआ। हाँ। ये काम तो खत्म कर दिया भाई। बस अब खाई जाब। का शैतान उतान पकड़े हो? शैतान वैतान ना, कुछ गलत ओकरे साथे किया हो? अरे तब दौड़ दौड़ वही चचवे पकड़त है। हाँ, तो तू रुका रहो। हाँ। हम इनसे बतवाई ली। ये बताओ सार, का हो? शुरू शुरू में यहाँ हम मजूर फिट किहन, वह सार तू भड़काए दिहो। ट्रैक्टर हक भड़कायो, तू ही सार हुआ, तो ससुरारी वाले आए, अब बिया कह रहे हैं, तो दिलगरी से गए हो, कह के आए हो कि बिया ना दियो, तार पैसा बाकी है, कब सारे तोर पैसा बाकी रहन रे? अब जब जानी गयो तू, हाँ। तब बताई था। का बतावत हो? तोहार दादा, हाँ। परसलिया हमसे बिया लिहिन हा 2 बिस्सा। हमरे आज तक रुपया नहीं दे पाइन। और 3 कुंटल धान लिहा रहे, 5 साल होइ गए। आज अरे तक कब लिहा रहे सार, हमरे खाए घटा रहा। हमार दादा का ले रहे, जो तू उसे कह दियो रहा। तोहरो वैसे किया रहा? हमारा वैसे क्या, बैठाई ना दी, दिया नहीं। तोहार दादा सुतही पैसा लिहा रहे, आज तक एक बार ना देखा तो, देखा तो, कलुआ का देखा तो। हमरे वापस लिहा रहे। ये कनमुखा हो, तू ढेर ना बोला का, बताए दीत है। अब यका हम बिन मारे छोड़ब ना, एका बताए दीत है। लतियाई बात, लतियाई। हाँ। खूब अच्छी बात काहे सारी ऐसी रे? हमार तब डांट दे। क्या डांट दी? जो डांट दे, तो हमार नुकसान। डांट तोड़ के डांट नहीं, रुपया दियो। रुपया दियो, हमार 50,000 रुपया लाग रहा भर्ती। हाँ, 50,000 रुपया ऐसे ऊपर ही धरा है, दे दी। तो नाई देबो सार, तो तुम मारा सार, मार, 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 मार। हो देखो, अरे बिना अंदाज सकतो हूँ, ऊंचा पर गया तो तुम मरी जाबो। मार, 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 मार। कंप्लेन नहीं होई, कंप्लेन नहीं होई, सार रुका रहो। मारो। अरे धोखे बाहर तो जौन हाल करिए पुलिस ना, कि तोरे गलिया के दे लाठी। अरे सर, मार डाल का तो बताई। ये बहुत परपंच। ये दोनों है नहीं गाँव का, एक सारे हराम कर बड़ा वाला तू, हाँ। ए, एक टंगरिया तू पकड़, एक ला पकड़, चीर दी सारे। अरे सारे मेहरवा, भाई दी। मेहरवा कहाँ जाई सारे? हम लड़ा के। हैं? हम। अरे मेहरवा क्यों ठेका लिया? अब दोनों चिरो दुई ओर हो जाए तो कहाँ रही वो? तो हो जाए दो, हमसे का मतलब है? हमारे तो डांट दियो। हाँ। तो कब देबो? कब देबे? हाँ। कब लेबो? का लेबो? हमें भैया 35,000 रुपया चाही। नहीं, धान ले लियो। ना, हम धान नहीं लेब। तू का लेबो? हम पैसवा लेब, हम आऊँ। अपने बप्पा से पूछ लियो। का पूछ? हिसाब पुरनका कटाई दिया। पुरनका अब पुरनका, सुरनका ना, बप्पा से जाओ, बप्पा से पूछो, हम ना कुछ जानी। ले लियो सारे, एक हफ्ता बाद। परपंच ना एक हफ्ता ना, हमें काल के काल चाही, ना हम चीरब टेंगरिया ही से। हाँ? चिरबो? हाँ। चिरबो तो पाए जाबो? हाँ, दोनों ना पाई भले, लेकिन चीर बहाए जब संतोष हो जाई। तो हो जाबो। आयो साल लोग काल ही ले लो, भैंस बेच दे दिया। हाँ, तो दे दियो। हाँ। अहे, जो कहूँ काल ना दीस, हाँ। तो का सारे का पक्का ही चीर के बहाए दियो, इहो कोनो काम लायक ना। हाँ, चीर के खा लिए।